अच्छे से तोहे तैयार कइ देत है, चली जाओ स्कूले, और ओकरे बिटिया से बोलू जिन जेठनिया के, ठीक बा? ठीक बा मम्मी। हाँ, और मारे ओरे त बताऊ हमें, तोहरे दादी के भेजब झगड़ा करे बिदा। ठीक बा मम्मी। डेराए के तोहे नाय रहे के बा। हाँ मम्मी, हम खुदे हुरकुच देब। हाँ, हुरकुच दू मोहना धई के, भले जिन पाउत कासे, मारू जरूर पर। ठीक बा बिट्टी? हाँ। हाँ। हे मम्मा, हमें कापी कलम लाई दे, सर जी कहत रहे ना, लियावा कापी कलम। ठीक बाटे बिटिया। और ना फीस जमा करे कहत रहे। ठीक बाटे, कइ देब, तोहार दादी काल जइहें, जमा कइ देइहें, टेंशन तू जिन ले तनिको। अरे, हमार राजा बेटा स्कूले जात हन का? अरे बाप रे बाप, ई बुढ़िया त वैसे कुकुर हबै कि एक ठो उहे पोती, एक ठो उहे छोटकी, इनकर नगदकी पतोह, ओही के पीछे एकदम लुकलुकात रहे, बौरान रहे। ए दादी, 10 ठो रुपया दे, कुरकुरे खाब। कुरकुरे खाबू? अच्छा हमार बिटिया, 10 ठो ना तोहे 20 ठो दइ देबै, काहे ना दइ देबै? देखा, देखा, 10 रुपया दे बिदा त यस हइन। अब हमार एक ठो इतनी बड़ी बिटिया होई गे बाटे, मजाल बा ओका दुई ठे रुपया दइ दे, कभो कुछ नाई देतीन। आ कैसे देहैं? हमार बिटिया तो जब भय रही बड़की त गन्हात रही ना इन्हें, वैसे हबै किहिन कुकुरियस। जाए दे, का करे के बाटे, जब एनही लोग फूके लायक हइन तो काव करी। तब तू खूब निक के पढ़ू ना। हाँ, कपड़ा पहिनाए दे, ड्रेस ओस पहिनाए दे पतोहू। हाँ, जात ही। अब टाइम होइ गयो, बबहान कर गाड़ी आइ जाए, जान तो पों, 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 पों कइ जी खाई ले जइहीं। तो जल्दी से तैयार कइ दे, ओकरे बाद पहुँचाइ दे। हाँ, नहवाए ओहवाए, हम सोचे बाल झाड़ दे, तब चली लप से ड्रेस पहिनवाए दे। हाँ, तू रेडी कइ दे ना, हम जात ही आपन बरगदो के लगल छोड़ अउबै। अच्छा, ठीक बाटे। हाँ, जा, चल, जा, तैयार होइ जा। और तनी ओका 10 रुपये दे दिहू। ठीक बाटे। हाँ। जा बेटा, रेडी होइ जा। बतावा ला, इतना निक हमार नातिन बाटे कि का कही, देख के एकदम खुश होइ जाइत है, जीव जुड़ाई जात है ओका देख के। फट से तैयार होइ जाए, जाई पहुँचाई देई। एक ठे हमरे बड़की पतोहू के बाटे कंटाइन, महतरिये गई चाव, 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 चाव कइ के काने के पर्दा उपार देत है। जहाँ जइहीं ठेकाने न लागे, साझे जइहीं, सबेरे दिए बार चली अइहीं। अउ अगर चार देवरानी जेठानी में होइहैं ना, तब त अरे राम हो, जातइ मान चार चूल्हा। हम जब से नई नई उतरी रहे ना, इनके मन के नाय रहे, काहे से कि हम बड़ी बड़कवा रहे ना, तो इनके मन का कैसे होब? उहे छोटकी जब से उतरिस, अरे बाप रे, अरे हमार छोटकी पतोह, अरे हमार छोटकी पतोह करत करत बुढ़ाई गइन। अब देखा, इतना दिन से हम उतरी रहे, इनकर गाँड़ धोवत रहे, तब ना, इतना दिन कुल मूड़ तेल कुल इनकर किहे दबाए, तब इन्हें ना, ई कुल तो भुलाई गए होइहैं ना, जब से छोटकी पतोह के अपने नगद वाली पतोह के पाए हन तो। का करत हौ, का बरबरात हौ मम्मी? का रे, तै कैसे कुकुर ऐसे लुहकत है ये गली ओ गली, कहाँ रहे है तै? तोहे त पठाए ना आम तोड़े बिदा, वह बोलावत रहे, हम भागी आए। हाँ, आम तोड़े बिदा, यार, वह चढ़ला मारे कह दे तो तोहर एकदम का रे, इतनी बड़ी होई गई घोड़ी, यस तोका स्कूल उस्कूल ना जाए, खुदे ओकर नान के बिटिया बाटे, जात बाटे स्कूल तू, अब तोसे कुछ पूछ ले, A for Apple तोहरे कुछ उते उते ना है, गधई गधइये रह जाबू, नाक कटैबे हमार तै। तू बड़ा पढ़े हौ ना, जौन हमें पढ़ाबू? हाँ, हम भलवे से नाहीं पढ़े, कम से कम तै तो सबका देखाई दे कि हाँ, हम तो कम से कम केहू से कहे लायक दे कि हमार बिटिया मास्टराइन बन गए, मास्टराइन बन गए, पढ़ लिख ले उतना तब तो बनबे तै। अच्छा, 5 रुपये मांगब, 2 रुपये देत हूँ। हाँ, तो का करी जब तोहरे बाप का कमाई ना आटा तो जाए अपने कहन तो दिवस मांगते। अच्छा, तो दिवस मांगते, मार दे रहे हमार झोटा उपार के लग रहा। झोटा उपार लिए रही बुढ़िया। तब का ना, जना तोहे पता नाहीं भी मोबाइल। अब उनका इतनी हिम्मत होई के बाटे झोटा उपारी ना। हाँ। का करबे, उहे जौन उनकर छोटकी पतोह बाटे ना, ओहू के तो अच्छा बा, पहली बिटिया भय बाटे। हमार जब बिटिया बताए भय रहे ना, तो कहते, "अरे बिटिया भय बा, बिटिया भय बा।" अब वो छोटकियो के तो बिटिया भय बा, जैसे लागत बा कि ओकरे बेटवा भय बा ना। हे, ओका लिया के जाई क्या आम तोड़े? नाही, का करे लिया के जाबे ओका? नाही मम्मी, ओका लिया के जाबे ना, हम पकड़ाबे, वो पकड़ाए, वो मार खाए, ताना मारे लायक ना रहे। साली, सही कहत है। ओका ना, उ तो नान का बाटे, बुद्धू बनाए के आधा हम ज्यादा अपने ले लियो का, इतना से के घरे भेज दिए। तब का ना, दो ठो का देबे, पाँच छह ठे हम ले लेबे। हाँ, एक बात तो माने के पड़े, तै एमा एकदम हम्मे गए है। तोर दिमागिया एकदम हमरे दिमागिया जैसे बाटे, लेकिन थोड़ा पढ़ू लिख लेवा करा। हाँ, कहाँ कापी किताबे बिदा पैसा देबू? आ दई देब हम कापी किताबे बिदा पैसा, लेकिन तू खाली स्कूल जावा करा। हाँ, हे अम्मी ढील काटत है। हाँ, कुल एकदम मार तोरे किलनी चुगत है इतना कुल। कही तो झार ले, झार ले, तोरे उहो कुल नाहीं समझ में आउत, खाली हार वार लुहकबे। अच्छा, कैसे झार ले? ई रोज तो झारी था, तोहरे लगे सोई जाए था, तोहरे पर जात है। कैसन हमरे लगे, तब के लगे सोबू, हमरे लगे नाहीं सोबू तो? अच्छा, कनवा पिरात है, ऐठा थाऊ। हाँ, ऐठा थाऊ। जा चट्टे बर्तन धरा बा, जमास धोइ ल्या। हाँ, नानी ढील पर रह गई, नोही सोई गई है, इनके पर गवा, इनके से हमरे पर गवा। हाँ, नानी ढील पर, नकिया तोहर थूर देब। हम जात हई थोड़ा सा बाजारे, हमें काम बाटे, जाए कुल बर्तन वर्तन माज धोइ ले, समझू कि नाहीं? हम बर्तन न माजब, हम जात हई आम तोड़े, बड़ी आऊ है। हो देखा, ई हमार बिटिवा त और कुकुर बाटे। सास तो सास पहिले से रहबे कीन, इहो हमार सास पैदा बाय बाटे, कुकुर नहीं तो। ए बिटिया, आई तनी इहाँ आवा। का भा दादी? ए बिटिया, आई एक लोटा पानी पियाई दे तू, नटइया बन्ने झुरान बा। अच्छा, तोहरे घरे में से लोटा लियाई कि अपने? जहाँ से लिया दे बिटिया, हमरे घर में से ले, नहीं जानत हऊ तोहार महतरिया बा देखे, उहे लोटवा लोटवा तोहार थोबड़वा खूनी दे। देखत हऊ मारत मारत दाँत बहरे कइ दे बा। हाँ, तब हमें 2 रुपये देबू? काहे ना देबै बिटिया, 2 रुपये ना तो 5 रुपये देबै। ये दइये ब्रह्मचारी के मेला आए ना, तो तोहे 50 रुपये देब, जाऊ देखू। हाँ, तो जाबे भांडी बर्तन लइके आइब, खेलब। हाँ, इतनी बड़ी होइए, वो भी कुल ना, अब जीभी धरा करा। हाँ, ठीक बा। भांडी बर्तन ना, काम का चीज लेवा करा, इलीच किलीच, जूरा बक्कल, ई कुल लइ लेवा करा, काम आए ना। हाँ, जाते पानी ले आइब, नहीं तब मर जाबू। हाँ, हाँ? मजाक करे होए, ऐसे थोड़ा बोल सकत हऊ। एक काम करू ना, खूब चलाई के लइके आऊ, ठंडा ठंडा पानी निकलाई, गटई झुरात आटई। एकदम कंटई नहीं बाटई है। महतरिये पे एकदम गइब, कैसे एकर बीते, हमें ती चिंता धरे रहत है। रची रची बात के एकदम दिल पे लेके रिसिया जात है। एकदम ये झोला लेके भागत रही, समाधगंज ला पहुँची रही, बतावा। अबई नान के बा, 15-20 साल को हमें लगा लवंडा लेके फरारई होइ जाए का। चला, उ त समय बताए, जियत रहब त देखब। हे, हे, रुक, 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 कहाँ जात है रे? दादी के पानी देवे। कैसन दादी के पानी देवे जात हऊ? दादी के जांगर सुन्नाए बा का? जर सुलगी गए बा का? हे मम्मी, शांत रहो, 5 रुपये देही। पागल है, 5 ठे रुपये में कहिए कि आ हमार गांड धो दे, जेबे उनकर गांड धो देबे का? वही दिनवा देखे रहे है, ओका अपने पोती का 10 ठे रुपया देत रहेन है। अब उनकर जांगर जर सुलगी गए बाटे का? काहेन जातिन वही जौने छोटकी माइन, ओहिस काहेन पानी दाना मंगवाउतिन, केस हमरे बिटिया से कहीं ना पानी मांग, लाई दे, पानी लाई दे। तही वही से कुकुर दौड़त के जात हूँ माई ने तोहरम कनवा उचड़बे। हे मम्मी, चुप रहो। बाबा हाँ, ब्रह्मचारी के मेला कुकुर लागे कानी कहाँ का। का भवा रे, कैसन चोकरत है? कैसन चोकरत है का? कैसे तू ऐसे पानी मंगवाऊ है? त का भा मंगवाई ले, हमार नातिन है ते। हाँ, नातिन है ना। देत हई बहिनी, तू तो और जीव खाए हऊ। 5 ठे रुपया न लिए भिखारी, ये का 5 ठे रुपया लेबे तय? नाही, अब चुप रहा। ब्रह्मचारी के मेला लागे, दादी हमें 50 ठे देही। 50 रुपया ना दे हैं, अब आग तब का बिटिया देबै के रब। हाँ, हाँ, खाए के पानी पी ले दे। ई कहत रहे, रच के पानी मंगाई ले तो तोहर सुलगी गवा। हाँ, सुलगी गए हमार, का करबू तू? काहे ना ये अपने ननकी पोतिया से मंगाओ, जिन तोर प्यारी दुलारी पोती बाटे। तो बड़ी होई जाए तो लिया के देबै के रे। हाँ, उ तो पता चले ना। पता ही चले ना, हमेशा देख के सुलगबै के रहत हू। पानी मांगे बिदा हमार बिटिया बाटे, 10 रुपया दे बिदा उ बाटे ना। एक ठे कुकुर यस करिए के बिटिया पैदा कइले हऊ तो बड़ा गुमान बा का बड़की आऊ है। हाँ, ओई करिया ही खाते तो पानी लइके गए। तोका कहे रहे है ना लइके आ पानी, लेकिन तू ऐसे पागल है, राड़ी कहीं का कुकुर यस दौड़ी गरू, जा पानी दे, जा पानी दे, तू कहे ना। का भया कचर कचर करे बा? कहो, हमर जेठनिया के बिटिया कुछ कहू हो का? अरे पतोहू, एक गिलास पानी मांगे, का भवा? तबे कचकचाते बारे कहे हो तू, हम लिया के तुहे देहे होइत। अरे पतोहू, कैसे न कहि दे, तोहे त कहबे करी, तू चली गए रहू नतिनिया के छोड़े, त हम कहे कि नहीं से मंगाई लेई। तब से तोहार गटइये झुरान जात रही, उठ के पिनाई सकत रहू तू, बोलाई के मंगाई लू ओसे। का भवा? देखा तो कचर कचर कब्बे से फाने बाटे दुआरे। एकर त आदत खराब बाटे, हमेशा कचर कचर करत है। जा देखे। पूछे एक गिलास पानी मांग लेत का खियाई जात का इनकर बिटियवा? खियाइन जात हो तबे त कहत है ने। हाँ, कतौ से भी आना खाना लइके आई था, अरोसा परोसा दई देत था, लई जो मिठाई, छेना, हर एक चीज कही थ ले लई जो खाई ले, तब त ना रोक देतीन। एक गिलास पानी मांग ले त खियाई जात उनकर बिटिया। उ नाय समझत है ने, तू भले समझ के का करबू? तोहरे कम यही के नाते होई गया ना, ओकर जरवा लागत रहा हमेशा। कहीं छोटकी पतोहू कम है, छोटकी कम है। अब तू काम में आवत हो, तोहरे कम रहब, कोनकरे कम रहत, हमारे एको दिन पेटा ही नाय भरत रहा। एक दइये दई दे, दुबारा पूछता ही नाय रहिन, कौर लेबे कि नाय। दुई रोटी दई दे, भुलाई जात रहिन। जा दुआरे पहिले उनके साथ हटावा, सब मनई है, नारी बगले का सोची है। हाँ, रुक जाता ही कहब ना, भतार गाड़ी चर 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 करे बा। ठीक बाटे, जा। हाँ, त बिट्टी के छोड़े? हाँ, छोड़े। चलत हई आम तोड़ा, इही झबला पहिने है, इही में भर लेब। एखे माँ मम्मी बहाई अपना निक निक पहिने, हमें ऐसन पहिना दे मंगता फकीरन के नइया। कुकुरो दौड़ाई ले हमें। ए विधि! का भा दीदी? चलबे आम तोड़ाई? हाँ दीदी, इतना तोड़ू। हाँ बिट्टी रे, चले ना, केहू बताए जिन। हाँ दीदी। हाँ, झगड़ा जिन करे लागो। हाँ दीदी। झगड़ा करबू ना, झोंटो पार के मारब एक लप्पड़। हाँ, चल जल्दी जल्दी। और देखा कर, तै त आन्हर होई जात है, वहाँ जात है तै। का थे रे हो, आम गिरा हो, आम गिरा। देखा कर केउ आवत त नाहीं बा, है? ठीक बा दीदी। हाँ, एक बार मार खिवाए रहे तोका। चल आउ। हे दीदी, यार हमार नात के देख ले ना, तू कटाई जाबू। हला ला माई, तोहे यहाँ खड़े खड़े बहुत बोली निकलता। हला ला भागो ही नहीं तो केउ देख ले। हमें दूध ना चाहे। त कै ठे लेबू? मैं और चाहे। का नहीं, हम ना देबे और। नहीं, हमें और चाहे। तब जा, हटाई हो, दे दे हमें। अपना पाँच ठे लेत हो, हमें दुइये देत हो, लंड समझे हो का? ला अपन आम बाबूजी। बाप रे, हट, भाग यहाँ से। माई नहीं, तनका मजे के चाहे। जा बताई दे, देखित का कइले थे तोहर माई। फेंक दे इसको कुरिया मुआ, जाई हम हेर लेई। हियाँ आवता, कैसे मारिन है? ए दीदी है, हियाँ आवता। का बा बहिनी, केस चोकरत हऊ? केस चोकरत हऊ? तोहार बिटिया कैसे हमरे बिटिया के मारे से? कहाँ हमार बिटिया न पाई के जौन न ठोक दिहस तब जा तक। पूछा कहाँ पाई गई? छोड़े त रहा तू दिन भर। हाँ, छोड़े रहा तू अपने वाले घरे में रखा करे ना। घरे में रखा करे का, चट्टी नोट्टी नाहीं का जौन दिन भर घरे में भीतरान रहे? हाँ, घरे में भीतरान रहे। रुका, आई पूछ पुछावल होई जात बाटा ना, हमरे बिटिया पे झूठ झूठ इल्जाम लगावत हऊ। ए बिट्टी। अपना त इतनी बड़ी बिटिया, ओकर रोका ही ना लगा। हाँ, चुप रहा तू, बोलावत हई ना, ढेर जिन कड़बड़ कड़बड़ करे, समझू? कड़बड़ कड़बड़ करे। ए बिट्टी, यहाँ आओ तो। राड़ी न जनी कहाँ दौड़त रह, ग्यारह लुहकत होए। कंटाइनेस। का भा मम्मी? करे एकर माई आई कहल त एका मारे है? नहीं मम्मी, हम मारे त नाई। हाँ, देखो। बिट्टी बताओ, कथा भी तो मारी ना, बताओ। बताई ना, अपना ना, हमें दुई ठे आम दे दी, ना, अपना पाँच ठे ले दी। अब बतावा। करे सही मारे का रे? चट्टिन भाई आई ना पुनः। कहता है हमें कि भले कहे सब। हाँ, तो सुन लियो जना, कैसे मार दिहन तो काहे, का भा मार दिहन जब तो? ऐसे ही मार दई है। हाँ, तोर बिट्टी ऐसे कुकुर हवे, का करे हमरे बिट्टी के साथे गए दौड़ी? तोहार से के का दिक्कत, ये अब केथा बिना परपरात हूँ। तो काहे ना परपराई? तोहसी अलगाए के अगर मार पतोहिए सुखे में जियत रहता, बिटियो मार खुशी बा, तो तोहे नाई अच्छा लागत का? गड़िए तोहार जरत का? हमार काहे गड़िया जरे? तू अपन संभारे रहा। देखत ही तोहे जब से अलगाए ना, तब से तोहार फाटता। तोहन काटत नान का, 10 दुआरे दोना ले ले त दौड़त है। हाँ, तू देखे रहू ना, 10 दुआरे दोना ले ले दौड़त है। तोहन का त आदत है 76 पतरी में छेद करे के। हाँ, जना तू ना खात रहू पहिले मांग मांग के। अम्मा, इतनी बड़ी कौन का बिटिया है क्या, हमरे नन्नी गदेला के मारे से? हाँ, तो का करे तोर बिटिया आए है? काहे ना जाए, लिखवाया है का? हाँ। अबे बटा नाई, ने जाने की नाई। तो का करे हमरे बिटिया के साथे गए है? ए रणऊ, कैसे छुई दीन है? हाँ, पानी मांग लू, पैसा नाई दू, इतना ते मार दे है। अरे बाप रे बाप। हाँ, हमार बिटिया। ऐसे राखे रहा, जहाँ जाए, जब साझा ही जाए, सुबेरे दिया बारे तो समझ में आए। हाँ, दिया बरबे करे। चला, तहा बिटिया जाए, तहा नतिनिया जाए, ऐसे करे। हो देख, हाफ चड्डी पहनाए हैं लोग का। चटाऊ दे ऐसे कह के ना तबई। हाँ, चला। अंड बंड जिन बोल, जाए दे। नान के लड़की का आगे ऐसे करे सिखाए हैं। जा, खेला, जा। ओकरे सामने ई कुल बात जिन बोला। नान के लड़किया हवे, अबे चड्डी न पहिने, गर्मी पड़त त और का? ओका बोरा पहिनाई देई क्या? हाँ, पहिने तो का ना बोरा। अच्छा, चला, ई फैशन हवे, तितली बन गई। ये सब का जाने, गंवार है, न जाए दे। एक बिटिया बहू देश कमाई, एस बोलत आटे, बोल, चुप नाई कराई पाते, बड़े बात करे, छोटे के ना बोले। काहे चुप कराई? तू दोनों जने एक और होई जा, जना त हम अकेले लड़ी का? हाँ, अकेले लड़ी का? तो तोर काहे फाटा, त हमें ई बताओ। हमार काहे फाटे? फाटे तोहरे लोग का। का नाई लई ले है, जौन रोवत है, बताओ। तोसे का मतलब? फालतू न बोला करा हमसे। कैसे ही आई ना हमरे घरे लड़े बिदा। हाँ, लड़े बिदा। ऐसे ही आई, तोहार है लिखाए हऊ का? हाँ, हमार है, हमरे हिस्सा में बाटे, समझू? चल रे पतोहिया, भाई कुल हमरे ही नाम पे बा, मरत मरावत कुल तोरे नाम पे लिख के चली जा भाई, टेंशन जिन ले। हे बूढ़ा, कैसे लिखबू? लिखबू ना, तोर छटिलो नोच लेबे, समझू कि ना? अब इहे करबू, कैमरा चालू, रिकॉर्ड होता, कह देब झोंटा पकड़े रहीन, पुलिस बोलाऊ बाबा। हाँ, पुलिस बोलाऊ बाबा। हाँ, कैसे पुलिस बोलाऊ? तू बड़ी आइन, पुलिस बोलाऊ बाबा। इहे कुल बिटिया के सामने कर जौने, इहे जाई सासू के झोंटा नोचाई। हे मम्मी, गाड़ी में दम नाई बाड़ी का खड़ा, आई है इन्हें कैमरा लगवावे बड़ी। हाँ, बंद पड़ा रहा तो काहे देबे की? अब का जरूरत बा तोका चली आए लड़ाई भी नहीं इन्हन कुकुरिन से। उ रोवत रही अम्मा, आई के हमसे बर्दाश्त नाई होत। जेकर मुँह ना देखे खो, ओकर गांड देखी चली। ताई कुकुर, ताई कुकुर, तोर माई कुकुर, तोर पूरा खानदान में कुकुर। कब तोका कुकुर कहे पगला है, तैं और का तोका आवत है? इनका ना तनी चट्टी हवई है, हाँ, ताई चट्टी है। हाँ, हमरी जना चड्ढी में लेके भागत रहू, तेल पकड़ानत रहू। हाँ, बहुत कि तू देख लीन, चड्ढी में लेके तेल भागत रहीन, बड़ी आए हैं। देख रही नेन। जौने चीज पे ही खोस लेही चड्ढी में। अपने समझे न, अपने नतिनिया समझे ना। 4 साल बाद पता चले काका ही करे ना, नेकुरा कटवाइस त कहे। हाँ, अपने बचपन में करे है ना, वही जानत है ना। और का? जानत हईन। हमार नातिन देखू ना, एकदम मस्त बिजनेसमैन बनी त कहू। हाँ, बिजनेसमैन ना बनी, हाफ चड्ढी पहन के बिजनेसमैन बनी इनकर बेटी। लाज नाहीं लागत, अपने दादी से कुल बात कहत हऊ तू? हाँ दादी, हमें नहीं कहतिन का? दादी हमें ए निक्की पतोह, तू तो चुप रहा। भाई बाटे जैसे। बकुली एकदम घिरघिटियाने से। हाँ। वह सीधा कहीं ना जाइए, वह काम दे ससुरे में इनके। काम तो देबे करे, तू लोग अपन अपन संभारे रहा, समझो कि ना, हमरे बिटिया के ना कुछ कहा करा। हम सब संभारते ही है, एक गिलास पानी वही दिन मांग ले, तब तक तोर छितराई गए। हाँ, तो काहे तू मांगबू 10 रुपया ओका दिहो, आ पानी ऐसे मांगबू तो फ्री में पानी ले लेबू का? तू मान के बा पानी दे ले बा का? हाँ, तो ऐसे मांगा ना, अपने चिकनकी पतोह से मांगा ना, का करे हमरे बिट्टी के दौड़ावा तो पानी दे, इतनी गर्मी पड़त बा, घामे में जा पानी ले आ, जा पानी ले आ। जब ई कुली बिदा गन्हात ही कुछ नाई है, थकाऊ हिस्सा बिदा कुछ हऊ नाई, तब अपन जाऊ। हाँ। यही देख के लुअठवा चटाई दे। चुप रह तू, जैसे लागत भगवा पर वो खानी आए है कि ना कुछ देबू, कैसे ना देबू, तू कोर्ट कचहरी कई के लई लेबा। ए पतोह, ये तनी नान के तोर बिटिया बेग नाई कहब दौड़ी जाए, डब्बा भर पानी ले है, भल बाई से छटक के गिर के नकुरा फोड़ ले बेचारी। हाँ। केतना सुनत है, एक है ई कुकुरिया बाटई। ओही बेचारी तो 10 ठो रुपया दे, तो सुने के तोहार। हाँ, तोन्हन तो रुपये भी जियत है, हर पर गई तोन्हन को रुपया चाहे। हे बिट्टी। जितना ही पाए जाती न उतना ही बही जात हन, ले बिदा मुँह खोले हैं नेतत की। कहत है नहीं, बुढ़िया का मुड़िया मसक देवा जाए का मिलके? हे चाची बड़ी बोलत हइन है। हाँ, पहिले चाची एक मसका जाए। हाँ, अपने बिटिया के ना का बड़बड़ात हऊ कुकुर, ये जो का बड़बड़ाए? बोलन ना, गाड़ी में दम होई त। का मोहे बोली? फुसुर जिन करा करा। हाँ, अब तो है ना बतावे लायक बात है, कैसे कहा? सामने बोले कि वैसे गाड़ी पीछे फुसुर फुसुर करे। हाँ, बोलत रहा ऐसे ही। मार के भागी। लकड़ी जौन कुल गाजे है, ढोए ढोए लई जाता है, देहे जिन। ठीक बाटे अम्मा। हाँ। कैसे ना देबू तू? कैसे देबै? तोहन के बहुत औकात बा, गैस भरवाई ले। हाँ, ठीक बा मम्मी, हम जात हई। जात ही। देखू, देखू का करस, देखा। हाथ ला। हे बुढ़ना, कैसे तू हमें ठेले? मार दे बाबा हई। अब हाँ, ये मार बम से, अब हम मारबे बम से। हाँ। बड़ी आहन। बोलबे। कन्हवा पे लात मार, ऐसे उठा फेंक देबे, जान ले। अरे बुढ़ी माई रे, अरे बुढ़िया छोड़, छोड़। अरे बाप रे। अरे राम रे राम। बोलो भाई, हमार तो कमर में टूट के बुढ़ना। खमच दे तैसे चली जाबू। चुप रह, हम ऐसे हुर देब, समझो कि ना? अबे गिरू मजा ना आई, का खमचाई आई गऊ? हाँ। रहत बा, ऐसे लात खाई जाब हम। खमचाई आई गऊ। इहे करू? हाँ, का इहे करू का? आजुक बाद अपने में रहू, हमरे में जिन आऊ जानू। कैसन अपने में रहू? अब आपन, आपन। हाँ, आपन। के कुछ कहू ना, झोटवा ऊपर के मारे। कैसे झोटवा पर यहाँ छटंकी तो रही, झोटवा ना नोच ले। हाँ, ऐसे सीखे रहू पोतीन। हाँ। ये भिटवा पे सीखे ना रहबू तो ठिकाना ही ना लागे। ऐसे चरर चरर बोला तोहार तो इतनी नान के पोती बाटे, आवत बाटे चाची के झोटा उखाड़े बीदन। भले उखाड़ा ताटाई। हाँ, भले उखाड़ ले तब न गदरा। हाँ, तोहार उखाड़ के धई लेत ना। धई लेत आई। तोहरे मजा आए, उनकरे में का मजा आए? बुढ़ापा के कि नाई? वैसे हवे के मोजिन लगा करे, तो केन का लागत मोहे? चुप रहा। कैसे लिलोरत ही? हाँ, लिलोरत हईन। हम तो अपन काम धाम करबे करब। हम तो अपन काम धाम करते। ले। देखा, देखा, ये भतार काटी। ये भतार काटी। ऊपर के निहुरा देत दना दना ठीक ही होई जाबू। सब खाइए बा। भाई भतार खाई अपन। मरवाई दे क्या? चला, जाई दे, छोड़ा।